लाओ, बढ़िया चांस हो, या निकार दी दन्ना से। ई का हो मर्दवा स्वामी, अरे ई का हो? अरे ई हवैया काहे निकारत हो अपने साइकिलिया का? अरे यार, गर्लफ्रेंड के चक्कर में हवा निकारे परत है। जा मर्दवा स्वामी, ई कौन बात भय हो कि गर्लफ्रेंड के चक्कर में साइकिल के हवा निकाल डारो? वैसे कौन तुहा फायदा है? मर्दवा, यह तो तू जान नाहीं पायो, यही मा तो फायदा फायदा है। रोज हवा निकाल दियल करित है और भाई से अपने कह दीत है, पैसा दियो, रोज पंचर होत है। हमार बाऊ रोज का इहे काम है, साइकिल में से हवा निकाल दीत है, कहित है, मैं हवैया टिकते ना है, टायर तू बदलौते ना हो, रिम तू मोरचान बा बदलौते ना हो। अब टायर और रिम उम लगावे के दुखे में अपन अंचर पंचर का पैसा रोज थमाए दिया करत हाँ। का करी मर्दवा स्वामी, जनता हो, गर्लफ्रेंड हा जे जे होत हैं, तेका कौनो ना कौनो जुगाड़ निकाल के चार पैसा जेबी में धरे के परत है। मर्दवा लुटावत हो अपन। दू मर्दे, तुहू नहीं है तो हम अपन लुटाई थे कि अपने बड़के भैया को? हे हाँ, भुलाई गए, पंचरवा हुआ था तो वहीं से मांगत हो ना। तो है। अच्छा हटो यार ना, भागो आगे से, कैसो ले जाई साइकिल भैया लगे और दिखाई के रुपया मांगी, हमार गर्लफ्रेंड हमार इंतजार करत ही। और देखो कुछ बतायो ना कौनो बात। का करे बाबू, कुल हमार काम ना है लगाओ बजाओ चुंगली करे, का करे हम बताई? अनिहारे खाब कहियो जोरे देखावे करत है। तू अपने जिंदगी में खुश रहो, हम के होई इंटरफेयर करे वाला। अब होइगा बढ़िया जुगाड़, चली भैया लगे। हे बड़के भैया, हे बड़के भैया, अरे भौजी के निहरबो कि हमरो ओरिया तनी तकबो? का तोहरे भौजी के निहारत, दिन रात निहार निहार कचान है। हाँ बोलो, का घटा है? या मोरी मैया, तनी देखे देवरुअन का, मेहरारू देख देख कचान है। अरे भौजी, तो कौन बेजाह कहा था, रोज दाल भात तरकारी मनई खाए तो कचात नाहीं है, वैसे मेहरारू देख के तो कचात है। एक चनन दुई दलियो नाहीं करबो अपने भयवे वाली। भैया हो, हमार साइकिल बार बार पंचर होत है, हमें खर्चा बर्चा दियो, एका जाई सुतारे हम पंचर बनवाई ली। कहो नास भाई, तू इतना बुरिबक हमें जाने बाटो, मने तू ई कह दाई हमसे तू पैसा ले भयो, ओकर कौनो गिनती नाहीं है। आजो पंचर होई गई, आजो पंचर होई गई, केतना तहार साइकिल पंचर होत हो, लई जाओ वही घर के पिछोरो कबाड़वा में बहाई दो एका अब। बाप रे बाप, अगर हम कबाड़ा में बहाई देब तो हमार खर्चा पानी बंद हो जाई, हमार गर्लफ्रेंड हमार इंतजार करत ही। कहो देवरू, अबहीं जल्दिए तू दिल्ली से कमा के आयो है और तहार कुल पैसा वराई गए। और ददाई तोहरो बियाह गौन कइ उठा, तहार मेहरारू अइहरे नैहरे रुपया पैसा पाए रहे जी, अब खर्चा तुहे उहे उठा के दे दिया करे। हाँ, ऐसे कब तक है तहार खर्चा आनी है? तनी तू चुप रहो तो, अभी वो कुंवार है और जब तक कुंवार है तब तक बड़ा भाई की जिम्मेदारी होत है। अबहीं ऊ कमाए तो हमें दे सकत है हम ओका, और जैसे बियाह ओकर कराई तैसे मेहरारू आए जाए के बाद मर्दन का हाथ बंद हो जात है, ना दूसरे के देवा पावत है ना लेवा पावत है। जैसे ओकर बियाह कराई दिया तैसे ओकर मेहरारू ओकर सिखा पढ़ाई दी, एको रुपया देवा पाई घर में, दुनिया की हर रीति है। ठीक है, कितना लेबो तू? भैया कम से कम 500 रुपया, काहे से कि रोज पंचर होता है, ओका सुतारे हम पूरा टायर चेक कराइबे। ठीक है, 500 रुपया आओ लियो, हलो, एत्ते आओ। हलो, लियो, 500 रुपया तोहरे जेबी में धइ दिहन। पाई गयो, जा, छौंको भूजो। अरे हमार भौजी, हमार वाला करमवा कबो करे नाहीं हो तो ओकर हाल का जनबू तू। छौंकही भूजे वाला गुना लगाई मिस्त्रिया, बहियरी टायरवा में कहाँ कहाँ पंचर होत है। जाई हम देर ना करी। अनास है साइकिलिया घुमाए लिए होते हो, पिछड़िए ढकेलत लइके चला गयो। निहाय तो उन्हा हो तुहूँ। अरे भैया, साइकिलिया घुमाए तो टायरवा तोहरे मुँह बजर जा, जा गिरते भौजी कोरम। हमें तो लागत है कुछ दाल मा काला है, फटर फटर उनका जबान केतना चलत है। देखत हो, कहत है कि टायरवा घुमाए तोहरे मुँह बजरत जा गिरते भौजी कोरमम। अरे तो का भाई यार, मने भौजाई हो, अगर इतना मजाक कर दिस तो तू दुबराए जाबू का? अच्छा सुनो, हर घड़ी तू 100, 200, 500 हरदम देवरू देव ठाढ़ रहा लो। आज हमहूक देव। यार नास भाई, तू मने मेहरारू हो हमार, सग्गे की मंगतिन। हो देखो हमार भैया लोग, बहिनी लोग, हे बहुत दिन बाद आप लोग के ओरिया मुँह के ताकम। कैसन हो सब जने? बिड़वा ना दे पात रहन, बहुत बिजी रहे सब है। अब भैया धान वान बैठ गया, सब खाली होइगा। देखे में तो मुहाए लागन सबका। अरे तो मुहा तनी हमरे ओरिया घुमा के बतिया कहो, हमहू जानी थे मुहाए लागू, ढेर दिन बाद देखियो है। ऐसा मन हो लोग तुहें देख के मुहात हैं। हाँ, सही कहे भला भाई। अच्छा सुनो ई, काहे तो मंगतिन अंगतिन कहे हो जब पैसा मांगन है? अरे तो जौन आपन सग्गे मेहरारू होइली, दिल जान जिगर से अपने मर्द के चाहेली, वो हरदम पैसा मांग के तगादा नाई करती कि मुंह फुलाए रहा, हम हई चाही, हऊ चाही। पेट भर खाए के मिलत है, पहने के मिलत है, कमाए। तुमसे तो बतुआ बेकार है। हमार कहे मतलब है कि हरदम 100, 200, 500 अपने भाई के पकड़ाए दे लो, मेहरारू दे दिया करो 100-50। हरदम तो 100-50 दिया करी कि जौने जितना सबके मेहरारू लोग वीडियो देखत हैं, सब अपने मर्द करे नोचे लागे। गलत सीख नहीं, गलत सीख तनको नहीं। तू डोल जा से। हाँ, हाँ, उहे वाली हाल है, खिसियान बिलार खम्हा नोचत है। सबके सामने 100-50 मेहरारू के दे नहीं पाए तो बात बदलत हौ। दे चाहे ना दियो, हमरे नाते सबका मेहरारू बर्बाद हो जाए, बहुत तोहरे आवत है। एक तो घर का जिम्मेदारी पूरा हमरे मूड़े पर है। सोची सोची सारे का वैसे बौरान रही थे, कैसे का करे का, का नहीं। हमार जस मेहरारू है का खाली पैसा सूझत है। हे तुझको ही दुल्हन बनाऊंगा, वरना कंवारा मर जाऊंगा। ये तो हमरे गाँव के छगड़ी हवा आवत है। ई सार तो जरूर अब कुछ ना कुछ टांग टेरी। अरे, कहाँ हो निरहू भैया भाई? अरे, हमहू बैठा ले चलते मर्दे, चौराहा पर जात हो का? का मर्दे, जैसे बिलरिया रहिया काट देली, वैसे तू अगवा पर आलो। मने कहूँ क्यों जात हो, टोक जात है। ऊ तू जहाँ जानत हो, हम वहाँ नाहीं जाइत, हम चौराहा हाथ कतई नाहीं जात, ना भर जाए हम। हम जाइत है, थोड़े खेत बाकी रह गया बैठावे का, मजूर हेरे। अपने गाँव के सारे मजूर बहुत अदरात हैं, भाव बढ़ाए बैठा हैं। दूसरे गाँव ले जाए, चाहे 100 रुपया ज्यादा लागे तोका। को हो मर्दवा सामी, अभी तोहरे बड़के भैया हमसे मिलिन है, तोहरे घर कहीं आयन है, तो कहत है कि साइकिल पंचर है, तुहाँ कहत है जात हो बनवावे, तोके देखी तो तू बैठ के जात हो। फंसी गया, यही नाते झूठ छिपत नाई। अरे यार, छुच्छिया मा मुँहा से फूंक फूंक टायरों में कैसो हवा भरन हा। बड़ा बलवान हो मर्दवा। हाँ, तो पेट, गुर्दा, फेफड़ा सब सूजिया है हमार। हटो जल्दी, पहले जाई एक खुराक दवाई खरीदी, खाई, तब आगे जाई मजूर हेरी। जाओ, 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 मर्दे सामी, मरे छुट्टी पइबो। मने बताओ, मुँहे से फूंक फूंक तू टायर फुलाए डारो। तो का करी बाबू, मजबूरी नाम महात्मा गांधी, कुछ तो करही परी, हटो। ये सरऊ कब्बो लिफ्ट नाहीं देता कि अपने साइकिल बैठा के लिए चला जाए, ना जानी कहाँ अकेला जा रहा सार। ई दोसो वोसो बहुत खतरनाक होत है, जैसे जान पड़ा कि जैसे सारे CID वाईडी। एन्हे सार का हम लेके जाए, बस हमार गर्लफ्रेंड एन्हे देख ली, बस एन्हे पटाई लिया, हमसे सुंदर स्मार्ट सरऊ बना ठना लागत हाँ। वाह, 1 घंटा से हम इनका इंतजार करी था, अब देखाए परी। आई गए हो? काहे देखाए नहीं पड़त है का तोहरे? काहे इतना रिसिया के बोलत हो, जौन देरवा कह दिया ना वही नाते? अरे तो अब रिस लागब जायज है, जब दिल जान जिगर सब तुहें दे चुका है। अच्छा बैठो। हाँ, जान पड़त है जैसे तू ही दिहे हो, हम तुहें नाई दिहे है नहीं। हेलो, हई सोडा पानी पियो, तुहा कत्ती लायन, हाँ? घड़, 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 घट, घट, घट। बहुत बढ़िया, आधा तुहू पी लियो। हाँ, लियो, लियो ना, आधा पी लियो भला भाई, सितरी छूट गई वैसे के लिए साया है। ई बात तो सही है। का कही जात, असली जीवन साथी तो हमार बनबू। सुनो, अब ऐसा नाई ठिकाई कि चोरी हम तुहसे मिली, तू हमसे। अरे तो अब चोरी में का हो, हमार अम्मा बाबू जनता हैं कि तोहरे यहाँ हमार बियाह करी हैं। अरे तू तो जय दाई मिलेलू, तय दाई है कही देलू, कब्बो दोरो पाए। जाए वाला है जल्दी है। अच्छा सुनो। हाँ सुनाओ, और तनी जल्दी जल्दी सुनाओ, हमें साइकिल लेके फौरन घर पे पहुँचे के है। अरे यार, रोज हम पंचर के बहाना रुपया पैसा मांग मांग तार खर्चा आड़ित है, तो हमरे तो ई डर लागत है कि एक तो घरे नहीं पहुँचब तो भैया भौजी बोलिहैं, और दूसरे यार कहूँ तू यस ना हो हमसे मुँह से उसके बाद ऐसे मूसी मूसी धरो, और हम घरे ठग ठग लाग तुहें दिए ही 100, 50, 500, 1000 जौन कुछ होत है, तो यार बदिम धोखा ना दे दियो। ई तो खतरनाकई वाला बात कह दियो तू। काहे धोखा देबे? हमरे अम्मा वैसे हरदम कहत ही, "इतना नीक दमाद, इतना नीक दमाद।" देखो बहनी, 100, 150, 500 तुहाँ हरदम दिया करत हाँ। सही यार, ई हम बिना दमाद बने और अभी तहार अम्मा हमें दमाद, दमाद पहले में कहे लागी, हाँ? बहुत नीक सासू माँ हमें मिले वाली ही लागत है। तब का नीक तो मिलना ही। अब जान लो कि हमार तहार बियाह तय है, ये है। हाँ यार, तनी जल्दी हमार तहार बियाह हो जाए, बड़ी गर्मी लागत है यार। गर्मी के मारे जान छिटकत है, देखत है, कट्टी पहिन पहिन घूमित है। कूलर उलर लइका अइबू, एक अजोरे जानो, अजोरे नाई, नहीं, हाँ, वही बयारी जानो, देह जुड़ाई हमरो। लागत है तोरे घर में अभी कूलर उलर ना आई है, तब कहत हो, कूलर के अजोरे भुला कह दियो। अरे तो वह अब का कर खरीद का पैसा फूंकी, अब तू लइबे करबू। घर दुआरवा तोरे ठिकाने अभी बनले ना आई है, कहाँ कूलरवा धरबो? अरे ओकर तू टेंशन ना लियो, कूलर लगाए दे भैंसी के घारी में, और जौन एसिया लइका अइबू, एसिया लगाए दे छपरवा वाले घरम। बस शॉर्ट सर्किट से बरिन जइहैं। अरे ना यार, ई कुल मुँह से निकारो। मोटरसाइकिल से चले का औकाते नाई है, और एसी और कूलरे का सपना देखत हो हमरे बापे के बल पे। अच्छा मजाक कर लेथू तू। अच्छा है, हाई लियो, 5500 का नोट हुआ है। बटोर बटोर यार, ही पंचरे के साइकिल के बहाना हम पाए रही थे। एका ले लियो, संभारी का अपन खर्चा बर्चा चलायो। ताजा नोटिया देखात है, एकदम ताजा ताजा। तब का जाने तू, तुम्हें बासी नोट दियब हम। बहुत तू हमें मोहात हो। मोहात नाई है, जल्दी अपने माई से कहो, बिहवा करावे, जानियो, अब सर से ऊपर हुआ था। आज भैया हमरे कहत रहे कि साइकिल बहा दो पिछवारे कबाड़म। यही एक साइकिल के बहाना हम तहार खर्चा आड़ पाई था। और जहिया गुस्सा ताव कबाड़म साइकिल उठा के बहाए, तहिया जान लियो, पैसा आवे के राह पेड़ा बंद। तब तो जानो हमरे तोहरे जिंदगी में साइकिल एक बड़ा अहमियत है। खाली बस हमरे ही तोहरे ही जिंदगी में साइकिल एक बड़ा अहमियत है। सबके जिंदगी में साइकिल एक बड़ा अहमियत होए के चाहिए। एका चलावे से जानती हूँ, हार्ट वार्ट का पेशेंट जे हुआ था ठिकाए जात है, जेके कोनो बीमारी होत है तेहू ठिकाए जात है। और एक तो तेल के बचत, हाथ गोड़ भांजत जाओ, अपने मंजिल तक पहुँच जाओ फ्री फंड में। और जौन स्वास्थ्यवा सही रहत है। अब तो जानत हो, शहर वहर में साइकिलिंग करत है, साइकिल खरीद के ओकर साइकिलिंग करिहे और चलइहे कि मने सेहत सही रहे, तुअन उअन पची जाए। गौवा वाले ना समझत हैं। गौवा के सारे अब मोटरसाइकिल वाला दौड़न कि साइकिल चलइहे। हे यार, हो देखो हो, अरे वह कोनो दाबे ही वरिया आवत है, तोहरे गाँव के लागत है। हे, हमरे गौवा के पद्दन, भाग जो भला भाई, सही चिन्ह हमरे गौवा के पदनुआ हुआ है। अच्छा ठीक है, हम चली था ना, अब आजे जाए के तू अपने अम्मा के एकदम और चेताई दिहो यार, तोहरे बप्पा के भेजा हमरे घरा। हाँ ठीक है, तू ओकर टेंशन ना लियो, तू ऐसे जल्दी से भाग जाओ साइकिल वाला का। ठीक, ठीक, ठीक। हेलो, हेलो, एक तो सारी भाई जीव कचवाए बा सार, हाथ गोड़ काट दिया था खुद। जब हमें जाए क होत तब घर में साइकिल नाहीं रहत। मरत है सार, 2 घंटा से कानी कहाँ चला गा है। Hello, hello. हाँ भैया, नमस्ते। अरे सरऊ, होश ठिकाने में हो कि नाहीं? घर ही तुहू रहत हो, घर ही हम हो, और चार पर कहूँ लम्बे चला जाओ तो का भैया नमस्ते हो? हे हाँ भैया, भुलाए गए रहन, हमरे कान काहे डर के मारे नमस्ते नहीं करी। हाँ, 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 घर ही रही तो तबो नमस्ते कह दिहन। अच्छा, ई बताओ सार, मरत कहाँ हो तू? 2 घंटे साइकिल लेके हम अगोरित बाटी, हमें जाए के बाय नास नहीं का बाजारे। 4 दिन से घर मा तरकारी नाहीं है, आलू टमाटर मोटकी खवा के मार आ रही थी। अरे भैया, आई थे का तू जल्द आए बाटे हो, मने इतना टाइम लाग गया पंचर बना, पूरा टायर चेक किहिस बेचारा, टुकड़े टुकड़ा कई जगह ही पंचर रहा। जान परत है कि तरकरिया खा के मोटाए जाबो, रहबो ऐसा है। अरे सरऊ, यही चाल पर जल्दी आओ, मन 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 लइके बता दिया था। अरे तो भैया का करी, गड़हा गुड़ही परत है, आगे कुदाई दी का कि फिर से पंचर होइ जाए, तोहरे लग तक पहुंची बस हवइये निकल जाए। अच्छा सरऊ, तो संभारी के लायो। हाँ, हाँ, ठीक है, रखो तब तो। नीक करैली हमार मेहरारू बोलैली कि ना हरदम साइकिल तू दे दिया था। साइकिलिया भर नाहीं पंचरो बनवाई सार हरदम ये लिया ना। अब भैया अपने जान हम बहुत अच्छा बनवाइल है बाटी, लेकिन मिस्त्रिया कहे रहा कोनो गारंटी नाहीं है, पुरान साइकिल हुए, तोहरे बियाह के साइकिल हो कहो भैया? हाँ, यह पार हन दमाद गाड़ी पहले कहे जात रहा साइकिल का। हमरे जमाना में जेका साइकिल वाइकिल मिले तेकर जान लो कि बहुत बड़े घर में बियाह भा है। यही नाते तो देवरू तो है बड़के भैया का हरदम हम बोला करी था कि मने दादा हमरे बियाह के चीन्ह हुआ है तो परा रहा दिया। कौन जरूरी है करंचर पंचर हर घड़ी बनवावे का? कहूँ अपन म्यूजियम के तौर पर खड़ा रहे निशानी देखा करी कि हाँ हमार दादा माई है दिहे रहे बासी खवाई पाए रहे है। अरे हमार बड़की भौजी, जैसा हमार बियाह हुई तैसे ही साइकिलिया हम छुअब नाहीं। कहो भैया हो, मोटरसाइकिलियो तो पोछे पाछे ठड़ियाए हो। अरे नास भे, घंटा भरो का पोछन है, जौन मेर धुरियान रहा तू तो देखते रहो, खाली पोछे और ओसारा का सान हुआ, पोछे रहो ओसारा का सान ठड़ियाए रहो, पेट्रोल के दाम नाहीं आटत है कि लेके हैं तक घुसुक जाल करी। और वैसे हम सोची थे कि हमार मरद वैसे दूबर, हाँ, तनिक साइकिल वाइकिल चलाई है तो और दुबराए जाई हैं, लेकिन ना आटत है तेल के दाम। अरे हमार बड़की भौजी सुनाओ ना, जैसे दिल्ली बम्बई जाब जौन भैया दिया हैं, इनका रुपया न लौटाए दिया। देखे मोटकी, यही नाते तोसे कहिला कि हरदम पैसा ना सुनावा कर। अपना सुनावा लो तो ना, हम सुनाई दी तो मैं तो करूँ साला करट्ट ढीला हुआ वाली हाल है। अरे तो नास बा हमार भाई हो, हम कुछ कह सकी था, तू भौजाई हो, तू कह देबो तो करे लाग जाई। अच्छा ठीक है भैया ना, जाओ चला जाओ बजरिया। काहे इतना जल्दी आन हो? तू फिर कहूँ जाबे हो का साइकिलिया से? अरे हम का जल्दी आन है, हम राही में आवत रहन, तू ही जल्दी आन रहे हो, हमारे फोन फोन भिड़ाए रहे हो। लई जाओ, संभाल के चलायो, साइकिल कोनो गारंटी ना है। कहत रहा कि बाऊ हो, 17-18 साल पुरान साइकिल हो, हवा कब निकल जाए, कोनो मने अब मिस्त्री हुआ, वो पुर्जा पुर्जा जाना था। अरे सरऊ, तू तो ऐसन भागल बनावत हो, जान परत है कि हेलीकॉप्टर हम पाए रहन अपने ससुरारी। पुर्जा पुर्जा, कै पुर्जा है माँ? काव काव लावे क हो? कुनरू ले लिहा। भुलाए जाई था, का बोला, एक तरकारी और सोचे रहन भला भाई। मोटकी, कुनरू 60 रुपया किलो है, 50 से 60। अहि रे मोरी मैया, आग लगा जरी जाई, इतना तरकरिया महंग होई गया हो। जाति का अकिल कट्ट तरकारी कुनरू, अकिल कटवा वकर ना हुआ था। जे खाई लेत है कुनरू तेकर कहत अकिलिया कट्ट होई जात है। हाँ, ये हर बार कहूँ गाड़ देत रहन पेड़ में लसके फरी जाए, 2-2 किलो निकर आए। अब ऐसा नाई गाड़न त दुनिया भर महंगा है। बताओ, जाति का झटुअरा तरकारी कुनरू 50 से 60 हो। मने यही बढ़िया में तरकारी नाई महंग रही, तू चासे बलुहटे जमीनी पर रहती हो तो सबका जानत हो। आधा इंडिया डूबा है। का इंडिया हो? अरे आपन आधा देशवा डूबा है पानी में। हाँ, ई कहो तो जाना। अरे हमरे नैहरे कोहरियों बाढ़ वाढ़ आवत है, ऐसन बात नाई है। हाँ, तो हमें तरकारी महंग रहत है। और लई आई तो ढेर ढेर बुआ की ना डारे हो, कुल मा आलू मिला मिला बनायो। अरे दादा, जाते हो तू पहले ही, मैं गयो नाई बजरिया की, पहले समझावे आ गयो। हम ऐसा संची का चलब जो तो आधा किलो ले कुनरू तू लइबो तो चार टाइम बनाई, दू दू चार चार ठुक काटब, बकिया आलू काट दिया करब। हाँ, लेकिन खाबू तू कुनरुए। लई आइबो। हंसी लाग गए। लई आइबो भला भा तो काहे नाई खाई ले। ए हाँ, हो साई गन हो, परवरो लई लिहो। ढेर ना लिहो, मना होई आधा किलो लई लिहो। यह तो मोटकी परवरवा 90 से 100 रुपया। ये तो मोटकी मने कुछ नाई जानती बा हो। वही दिन परवर लइका आए हम 100 रुपया मोटकी। अरे दादा, तू कौन मेर मनई हो भला भे? मने तरकारी एक बार हमसे पूछत हो का का लावे के, तो हम मेहरारू होई बताई बनाई, हमें घर में बैठे बैठे भाव मालूम है हो। तोहरे झिनकुक बप्पा, तोहर यह दतिया नाई हमरे नीक लागे। तू है चीजिया प्यार से कह दियो कि परवरवा 100 मा है और कुनुरवा 50 से 60 मा है। देखा तो देवरू, वह नीक से भौआ बताई दिया, मने हम जाइत है बजरिया तरकरिया आने, जौन भौआ जाने, वैसा ही तो हम ऐसा नहीं जाइत है। हे भैया, तोहरो गलती है। का हमार गलती है? हाँ, मने तोहर गलती नाई है। जब भौजी नाई भाव टाव जानत ही घर में बैठ के, और तू भौजी से कहा तो कौन कौन तरकारी ले आई, तो भौजी जौन जौन तरकारी लाओ का बताई है नाई। अब उन्हें भाव मालूम है का कि कौन सब्जियां महंगा कौन सस्त? जब तुम्हें भौआ मालूम है तो वह भौआ प्यार से कह दो भौजी से ना कि कुल तरकारी है शायद बहुत महंगा है, सुन के वो अपने दंग रह जाइए, इतनी कंजूसी। देखो निहाय तो देवरू, हमरे वैसे लागत रहो खुश रहन तो अधिक कहा तो कंजूस। नाही मोटका, तू नाय कंजूस हो, एक प्याजी में आधा प्याज काट के तरकारी पूरा बनाए डारेलू, अधवा धई देलू बिहान कत्ती। नाही कहू तब ऐसे घरा चलत है नहीं। मर्दन का काम हो बाजार करन, मेहरारून का काम हो संझ के चले। हे भैया जाओ, चला जाओ बाबू, जितने देर तक दोनों जने साथे रहो उतना बवाल बाढ़ी। सही कहत हो तू। हाँ, सही कहत हो तू। जब हम नाय भाव टाव घर में बैठे मालूम है तो हम कह देन कि काव काव ले आओ। हेलो, हेलो, हेलो। हाँ, का फोन तब मिस करत रहू यार? का कहत हो? अरे यह भैंसी, भैंसी कहित है यार, गाय के पानी पियावत रहन। ओ सुनो, ई हम यह नाते फोन लगाए है ना कि 1000 रुपया दे देते हो। अरे यार, देखा तू 100, 200, 500 हरदम तुहे दिया करित है बटोर बटोर, अब तू 1000 रुपया मांगे लागियो। अरे तो तहार हमसे बियाह हुए है, तो ऐसन बोलत है, जान परत है जैसे अनगैर मांगत है तुमसे। अरे यार, अनगैर के बात नाई है, वही साइकिल के बहाना मांगत रहन। अब इतना लंबा पूंजी मांगब तो भैया हमरे का सोचिहैं? अरे तो कहूँ बौरहा अकिल कट्ट थोरो ना हो, आपन कौनो बढ़िया दिमाग उमाग लगाओ और दिमाग लगाए के 1000 रुपया निकाल लियो अपने भैया से। कवन कमवा तुहे लाग गया यार 1000 रुपया वक्त? कमवा यह लाग गया 1000 रुपया वक्त ना कि अम्मा हमार अचार खटाई डरबे ही, न तेल के दाम है, न नून के दाम है, न मसाला के दाम है। और जनते हो कि अचार खटाई में कितना मेहनत बलबूत कुल अलगे है लागत है, और तेल फुलेल मर मसाला अलगे। काहे दहेजो में तहार अम्मा उहे खटाइए दिहे का? अरे काहे दहेजो में खटाइए दिहे, सर सामान दिहे, काहे खटाई दिहे? तू गजब हो। 1000 रुपया लगाए दो बस, जहाँ कहो तहाँ चली आए, ले लिया। अब देखो खीरा खा के ढेपी ओपी ना तीत करो, हमरे अम्मा का दामाद तू बनाए जात हो। अम्मा हमार वैसे तुमसे हरदम खुश रहे नी। अपना अम्मा हमार कहीं कि बहनी हो ना हुए दामाद जी के लगा फोनवा लगाए के 1000 रुपया मांग लेती हूँ, तो नून तेल मर मसाला कुल आ जाता, अचरवा बढ़िया साज उठत। तो हम कहें ठीक है अम्मा, कहब तो वो जुरतिन दी हैं। रखो यार, ना रखो, अब दिमाग लगा के जुगाड़ कुछ लगइबे। हाँ, हाँ, ठीक है। तो पाई जाओ 1000 रुपया तो फोनवा करे, जहाँ करबो तहाँ आ जाब। ठीक है, ठीक है। लेकिन यार, एक डरा मारे डारत है। अभी तक 500 में बात होत रहा, अब 1000 रुपये की बात चले लाग। यार, कहूँ यस ना हो कि बाद में कहूँ तुम दूसर बियाह हुआ, या मने कहूँ और तय में कह दिया तहार माई दादा तो, या तुही कहूँ हमसे कचा उचा के बाद में कह लो। यार, कुछ समझ में हमरे ना आवत है। का बताई हम? हाँ, तू तो और करत हो, हैं? का डरात हो इतना? जानत हो कि मने बियाह के एकदम बातचीत चल गया है, इसमें जानता है हमार तहार। अच्छा ठीक है, रखो ना, सही बात है, ज्यादा टेंशन ना लेके चाही। और जाई था हम तनी अब जुगाड़ लगाई। अब का जुगाड़ लगाइबो? सुनो, कोनो टोला मोहल्ला में मने जुगाड़ ना लगावे जायो, नहीं तो तुहे खेद खेद पैसा मंगिहैं। जुगाड़ लगावा को तो ही अपने बड़के भैया से लगावा करो हरदम। हाँ यार, इहो बात सही कहू। अच्छा ठीक है ना, भैया से दिमाग से रुपया निकाले के पड़ी ना, बहुत चालू अनहु है। ठीक है, तो हम रखी था ना, जाओ अपन दिमाग लगाओ, जल्दी व्यवस्था कर दो, हमारा माँ अचरवा डार दिया। ठीक है। अब हम कवन दिमाग लगाई? का हो गइयो, तुहू हमरे मेहररुआ सोई गई हो, मुँह बाएं बैठी रहेलू, पानी लाए के दिहन तो नाई पीऊ, और सब बम्माए बम्माए चिल्लाबू कि पानी, पानी, पानी। यार देखो, एसडी कार्टून मूवी चैनल पे तो आज वीडियो डार उठा चक्किया में बिना बताएं। चलो, बहुत खुशी वाली बात है। यार देखो, कमेंट आ है, वीडियो क्यों नहीं आ रहा था दीदी, वीडियो क्यों नहीं आ रहा था, एसडी सर जी, वीडियो क्यों नहीं आ रहा था? यार जब सभई है लिखा था तो लाओ हमहू लिख दी, वीडियो क्यों नहीं आ रहा था। हमें तो ऐसा लागत रहा जैसे जान पड़त रहा कि बिछड़ी गा हैं, लेकिन अब फिर से डारे लागे। अब बिडौआ देख के सुख चैन का नींद आई। का यार, अरे कहाँ सेटिंग वेटिंग मारे हो? देखी था चैट करत हो कहूँ। अरे मर्दे, ई का हो? ई कौनो वीडियो में कमेंट लिखत हो? एसडी कार्टून मूवी चैनल यार, हमार फेवरेट चैनल हो। जब उनका सब्सक्राइबर खाली 200-300 रहे, तब से हम देखी था। बहुत मस्त वीडियो आवत रहा यार। कुछ दिन से डारत नाई रहे ना, तो टेंशन में रहन, लेकिन अब डारे लगे हैं तो अब टेंशन दूर रही। लड़की के चैनल हो कि लड़का के मर्दे? जा यार, ई का तू पूछत हो? बहुत समझा लो यार, तू सोचत हो कि लड़की का चैनल होई तो ये चैट करत, हाँ? ई एक ऐसन चैनल होए जौन पहले शुरू में उनका पति संभारे, अब उनका पत्नी संभारत ही। शुरू में उनका स्टोरी अलग टाइप का रहत रहा, जब से अपने मेहरारू का दीन, तब से वह यार अब मेहरारूहा मेर बनावत ही, लेकिन मजा बहुत आवत है। कवन चैनल यार? मर्दे भुलाए गो, अभी तभी नौवा ले रहन, एसडी कार्टून मूवी चैनल। ए मर्दे, पहले हम देखत रहन, अरे खाली स्टोरिया बताए देत रहे उनका हस्बैंड, ओकरे बाद एडिट करके अत्ते होत रहे, उनका अहम भूमिका नाई रहत रहा आवाज दियो मर्दवा। अरे तो यार, अवजिया नाई देत रहे तो स्टोरिया तो बतावत रहे यूनिक यूनिक। चलो अच्छा छोड़ो, तू अपन समस्या बताओ, कैसे हम खोज लिहो? यार तुहे यह खोज है कि एक ठो चिट्ठी लिखे के रहा मर्दवा। वो केकरे लगे हो? बस खाली तू यार लिख दियो। तो यार तू हमरे साथ में पढ़त लिखत रहे हो, तोहरे तो आवत है पढ़ाई लिखा, अपने लिख डरते हो। अरे यार तू थोड़े तेज रहे हो, अब हमसे को अक्षर गलत वलत हो जाए तो ना ठीक है ना। यह बात है, अच्छा लाओ लिख दी। केकरे लगे लिखे का बताओ? अरे सुनो, लिखे कैसन है कि जैसा जान पड़े एक लड़की एक लड़का के लगे लिखत ही। नहीं, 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 गलत बोल गया ना। एक लड़का एक लड़की के लिए लिखत है। ओ, लव लेटर। अच्छा रुको, रुको, लिख दी था। थोड़ा हिंट दियो एक आध शब्द। लिखो ना, तू हमार जान हयू, तू हमार प्राण हयू, तोहरे सिवा और हमरे जिंदगी में केहू नाई है। और मने ऐसे अब लिख डारो। हाँ, हाँ, ठीक है, समझ गए। गुड़ गुड़ गुड़, लियाओ। गुड़गुड़ा के लिख दिहन। लइ जाओ आपन चिट्ठी। अब हे बाबू, लिखाइ लिहो फ्री फंड मा यार, कम से कम 2-4-10 रुपया दे दो, कुछ पनवे पत्ता खाइ ली। जा मर्दे, उ खैनी सैनी ना खाल करो तो। ओकर थोरे थोर कड़ा वही पेटवा मा यार तोहरे इकट्ठा होई, एक दिन फेफड़वा फाड़ के चीर के निकाल जाए, हतना जर्दा निकरी। ई कुल नाई खाए के चाही मर्दवा। बात तो तहार सही है, लेकिन चोरक ऊपर दयो है। तो लाओ दियो ना, तू दियो 10 रुपया, हम जाई पारले, उहे खाए के मुकुराई दी। ई बात ठीक है, चलो 10 रुपया दे दी था, खाओ पारले मर्दे। इनके चैनल में पारले है चलत है। ठीक है, चली था ना मर्दवा, जाओ, जाओ बाबू। अब तो लगाए है बढ़िया दिमाग, 1000 रुपया ऐंठ पाए भाई, बस अपने तो बड़ा बढ़िया रहा। वाह रे दतुला बुआ, मजा लाई दियो। हे झिनकुआ बप्पा, हे, भला भाई मिक्सिया काहे नाहीं तू बनाए दियो हो? हैं? आखिर कवन कमी तोहरे मिक्सिया में होइगा है? देख ले अखिया से कौन कमी होइगा है, इतना आवाज दियत है कि काव कही, घड़ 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 घड़। हाँ, तो जैसे तू हियो, वैसे तोहर मिक्सियो है। तू कम आवाज देलू का? का भला भाई मजाक करत हो, तनिक देख लेते हो। हाँ, लइ जाओ, देख लिहन। ई कहो, ओका ना तनिको ठोक्यो, ना बजायो, ना एको तार सार फिट कर्यो, ना खोल्यो साल्यो, और कैसे कहत हो कि लइ जाओ, बन गए का? तोहरे देखे बन गए? अरे तो तू ही तो कहो तनी देख लियो, तो देख लिहन। जब पहुँची हो तो यह कही हो तनी देख लियो। अब भला भाई तू तो और देख लियो का मतलब कि बनाए दियो, बनाओ का? या, देखो तनी, लहसुन प्याज जब कटिहैं, मसाला डरिहैं, हमा पीसिहैं तो का तनी भर काटि नाई पौती चाकू लइके। सोचे ली खड़े लहसुनवा डार दिया करी। तनिक कतर लिया करें चाकू छोट छोट कइके, मरचा उरचा डार दे तो ना मिक्सी खराब हुआ हाली। जवन अतना अतिया तू कइ डारेलू ना, बदी हम सिल लोढ़ा लइ आई, वहीं से लादि के धइ दे, वहीं पटकि जाब और वहीं पिसवाइब। और पिसवाइब का, पीसे परबे करी जब ना आटी। आ तू तो औरो भला भाई, हाँ? मने सिल लोढ़ा मसाला पीस पाइबे तनी मोटाई। तो जाओ यहाँ खड़े होइके हमार मूड़ ना पिरवाओ। रिंच उंच आन दियो, वही से का खोली, खाली मिक्सी उठा के लेके चली आए हो। ए हाँ हो, तो उहे नीक से कह दिया करो भला भाई, उहे चीजें प्यार से बोल दिया करो तो तनी भर हमरो जियरा खुश रहा करे, खुशी मना गए, काम धाम करा करी। जाई था, लाई था। कुल मेर के लाई आए पेचकस वसा कुल। हाँ, हाँ। खड़े मरचा, लहसुन, प्याज कुल पकड़ी ओका पीसली, जबरदस्ती करैली, मशीनियों से जबरदस्ती करैली। ओका तनी कतरी कतरी डारे तो कोनो बेजा है? हे बड़के भैया, तनिक एक काम हमार कइ देतो। अरे, ऊ कौन तहार काम लाग गा फिन? अरे बड़के भैया, यह जौन हमरे हाथों में चिट्ठिया है, का तनी पढ़ि देतेउ। चिट्ठिया पढ़ दे? ये काहे हो, तू तो पढ़ लेत हो, तोहरे तो पढ़ाई आवत हमार दे। अरे भैया, तनी एकदम गचुआड़ा है धई का, साफ नाई लिखा है, पढ़ देते तो नीक रहा। लाओ अच्छा, पढ़ दे। दई दिहन भैया, पढ़ो। तू हमार जान हयो, तू हमार परान हयो, तोहरे सिवा हम केहू क ओर देख नाई सकित। का करी, हमार मजबूरी है। आपन मेहरारू केहू क नाई नीक लागत, दूसरे के मेहरारू सबका नीक लागेली। अपने मेहरारू से तो हम एक्को मिनट सोझ नाई बोलित, लेकिन दूसरे के मेहरारू मिल जाना तो बहुत मीठ मीठ बोलित है। जाने जिगर, तोहरे अस मेहरारू सबका मिला। हमार किस्मतिये खोटा रहा ही नाते तू हम्मे मिलियो बाद मा। हे, अरे, ई तो बहुत जबरदस्त चिट्ठी है हो तहार। हम्मे बाबू कुछ खर्चा बर्चा दियो, तब एका हम आगे पढ़ब, नाहीं, नाहीं पढ़ब। चलो अच्छा ठीक है, 1000 रुपया ले लियो, ठीक, लेकिन पूरा पढ़ दियो। हाँ तो चलो ठीक है, हारी बाजी हार चुका, 1000 रुपया देक परी। अरे अब कह दिया तो दियब ना, पढ़ो अगवा। जाने मन लिखब अब बंद करित है, नाहीं तो हमार मेहररुआ कहूँ से टुपुक परी। हमार तहार लीला जान जाई तो ठीक ना है, नाहीं पकड़ उठा जाई। पढ़ी बहन बाबू। लाओ दियो। पाई गयो? अब लाओ दियो, 1000 रुपया निकालो फटाक से। अरे मने हम तुम्हें 1000 रुपया दी कि तू हमें 1000 रुपया दे? बोलाओ निकालो फटाक से। अरे ई कौन बात हो? मने चिट्ठी पढ़ाए तू हमसे और कहो है कि दिया, तू तो उल्टा हमसे मांगे लागे हो। हई देखो तो हमरे हाथों में का है, फोन है फोन। और ये हमार तोहरे चिट्ठी का पढ़ाई हम रिकॉर्ड कर चुका है। फटाक से 1000 रुपया निकाल के हमें दियो, नाहीं तो अब हम जाब एकर कॉल रिकॉर्डिंगिया भौजी का सुनाए देबे। अरे सरऊ, तू हमार आवाजिया टेप कइले हो का हो? हाँ, खड़े खड़े तहार आवाज टेप कइले हन, जौन तू चिट्ठी बाँचे है। अब्बे जो तो भौजी के सुनान, तो आज देखो का होई। हमें तू बेवकूफ ना बना, तनी सुनाओ हमार आवाजिया। हाँ, हाँ, सुनाइत है, सुनाइत है, घबराओ ना। तू हमार जान हयो, तू हमार परान हयो, तोहरे सिवा तो हम केहू और का देख ना सकित है। सुन्यो, आय कि कौनो कोर कसर रह गए? लाओ फटाक से कहित है 1000 रुपया दियो, ना भौजी के सुनाई दे तो बहुत, बहुत जान लियो अब। रुकी जा मर्दे, दियत हई। बाप रे बाप, ये हजारे रुपया धरे रहन तगड़ी नोट। लई जाओ सार। 1000 रुपया मांगी तो आराम से तो देते हो ना तू। सार चरखा पढ़ाई गा हमें। ई तो सीधे सीधा ब्लैकमेल कइ दिस। दुनिया में अब बहुत दिमाग से चलक परी, बड़ा सतर्क रहक परी। जो तो सार सुनाई देत हमरे मेहरारू क तो आज महाभारत ठनत बड़का वाला। हेलो, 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 का भा? 1000 रुपया का इंतजाम नाहीं होइ पाए? फोनो नाहीं किहो? हाँ? का कहा था? आवत है? अच्छा ठीक है। अच्छा, अच्छा। तो वहीं जहाँ रोज मिला जात है वहीं है। हाँ, हाँ, आओ। बहुत अच्छा तू हमार प्रेमी हो, हमें बहुत मोहाला। ओ देखो, ई मने प्रेमी होई तहार हम कि मंगेतर होई? जेकर बियाह तय भय रहे, तेका मंगेतर कह जात है। हम तोहरे जान लुटाए डारित है, सोहरा बेमत कइके जितना कहत ही उतना दीत है, तू हमें अभी प्रेमिये बनाए हो। अरे हम ओकर कुल का मतलब वही नहीं समझित। मंगेतर का मतलब कि जेकर जैसे शादी फिक्स रहे। अभी हम ओकर कुल का मतलब वही नहीं समझत रहन, अब समझाइ दियो, अब समझ गए। लियो, दइ दिहन, और जाए के अपने अम्मा से कहि दियो कि बिहान हर हालत में तोहरे बप्पा के भेज दे हमरे घरे। तू चिंता ना करो, इतना जल्दियात काहे हो? आखिर होइ जाई बियाह, 4 दिन में कचाए जाबो, मर्दे मेहरारू झगड़वे होत है। ऊ चाहे जौन हो, भले झगड़ा होत है। झगड़ा कौन, ऊ मर्द मेहरारू तुरंत फिर एक होत हाँ। मने हम अपने घर में अपने बड़के भैया भौजी के देखित नाहीं है, दिन भर लड़ा करिहैं और बोलचाल होल करी। तुहैं का पता है कितने जुगाड़ से हम पैसा लेके आन हैं। अरे, हमें हंसी लागत है। तोरे ऊपर हमें बहुत विश्वास है। ठीक है, तो लई जाओ, अचार खटाई डरवाओ अपने अम्मा से, और काल हर हालत में अपने बप्पा के भेज दियो हमरे घरे। तू टेंशन ना लियो, अब 1000 रुपया जैसे महतारी खाते में पकड़ा तैसे कह देबे। ठीक है, तो हम जाई। तब चलो। मन कहत है जाई ना। तो यही पेड़ वेड़ हो बगिया के कि गड़ा रहबो, जाए के परबे करी। चलो अच्छा ठीक है, एक दिन बियाह कइके आइन जाबू हमरे लगे कौन। ये कुल सोच के तो हमहू चुपाई मारे रहित है। अच्छा चलो ना, बाय बाय। Bye bye.